अच्छा, जब औरतें, मेहररुए परेशान होत ही शादी के बाद, दुखी रहत ही या ज्यादा ही चेहरा गिरा नजर आवत है, तो लोग का कहिहैं? का करबू बहिनी, यहै किस्मतिया, भोगे का लिखा है, जौन किस्मत मा रहा वहै मिला। अब भोगे का तो परबै करे, जौन करमवा किहे है ओका के भोगे, ये किस्मत मा रहा थोरे। और जब आदमिये बियाहे के बाद परेशान होत हैं, तो कहिहैं का बताई, बेचारा बड़ा ठीक आदमी रहा, बड़ा सज्जन रहा, लेकिन मेहरारू यस मिल गए कि एका भोगाए है। यानी मर्दन का किस्मत औरतन से जुड़ी होत है। अगर औरत अच्छी मिल गई तो समझ जा किस्मत जाग गए, अगर औरत खराब मिल गई जाना बूझी गए। तो एक बात बताओ, जब तोहार नसीब जुड़ा है औरतन से, तो औरतें तोहार नसीब ही, तो तू सब अपने मेहररुअन काहे ना ध्यान रखते?